सीताराम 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 कहियो, जेहि विधि रखे राम तेहि विधि रहियो। सीताराम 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 कहियो, जेहि विधि रखे राम तेहि विधि रहियो। अरे मोरी माई रे माई, हमरी जान सबियर होइ गवा बा, बूढ़ा बैठ के राम राम भजतिया है। अरे भवानी की जाए फूंका परे, हम तो सोवही नहीं गई रहन। अरे मोरी माई रे माई, हमार तो अँखिया नाई खुली। यस सपना देखत रहे, वही सपने में सोवती नहीं रहि गयन। आहि दइया, एतना सबियर होइ गवा। सीताराम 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 कहियो, जेहि विधि रखे राम तेहि विधि रहियो। भवानी की जाए जरा जाए के सोइ गयन, अँखिए नाई खुली, अब बूढ़ा देखिहैं बोलबो करिहैं। लावा हाली हाली बहारी लेई मोहरवा। लावा हाली हाली मोहर वहर बहारी। बूढ़ा का जनी कब से उठी हैं, राम राम भजती हैं। अब बूढ़ा देखिहैं त बिगड़बे करिहैं। लेकिन बहिनी का करी, लावा हाली हाली बहार लेई। ये तक बहारन हो, अरे जाई बहारी हाली हाली हो, मोहर वहर ओकरा का बहार ली जल्दी जल्दी। अरे मोरी माई रे माई, अबहीं के उठती है ये मोटकी, कब कई भा भिनसार है आटे। आओ, अबहीं के उठती है, अवनहन का करती है, दोनों मिला ना उठी है अबहीं। अरे अम्मा, आज हम सोइ गए, हमार अँखिए नाई खुली। आओ, सपना देखत रहे ना अम्मा, और वही सपना देखत देखत बस वैसे सोवती नहीं रह गए। आओ, अँखिया खुली हमार चट से, हम कहेन बहुत देर होइ गई, चट से बढ़नी उठाएन, और पट्ट से बहारे लागेन, अंदर से बहारत बहारत आवत है। अम्मा हम उन्हन का ध्यान ना देहन, का जनी उठी हैं कि ना उठी हैं, आई देर होत रही, हम पट्ट से बढ़नी उठाएन, और बहारे लागेन। ए भवानी की जाए, ये खेतवरिया चाबी दिया थी, मोहरवा मारत बर्बाद कर दिया थी। ये कतौ ऊंचा खाला बा, वैसे नाई बहारत बानत। आ यही मनी चिउटी चिउटा मारे के केचुआ केचुई चाली चूली के एकदम एक और खाला ऊंच कर दिया थी। हैं, नीक नाई लागत देखे मोहर, देखत हा कैसे कह गए हैं। हाँ, तो ये तीनों नानी खाली सोवा दिन चढ़े ले और सपना देखा। और धान वान वही खेते में सराई दिया। और सब के धान कटी गवा, हमरे गाँव में केहू का धान बचा नाई ना। राम थे कहती है ना बहिनी, हमरे गाँव में जितना मनई का धान तैयार रहा, सबके धान काट लीन, अब झकझकाहट पीटत हईन, एकदम भदरवाए हैं पीटे का। अब हमरे तीनों नानी सोवा करिहैं, वैसे सोवा करिहैं, और गोहरावे तो आँखी न खुले, और जब उठिहैं तो कहिहैं, "हम छपना देखत रहन, हम छपना देखत रहन, हम सोइ गएन, हम सोइ गएन।" और दुनिया सबके धान अब काट के पीट के बहिनी सब चापर कर लिया था खेत बारी बोवे के टाइम। आलू आलू देखत है, एकसरी बोए दिए तबे बढ़िया आलू हुआ था, और नहीं तो पाला मारी जात है। आ जतना भाई एकसरी धान रहा बहिनी दीदी हमरे गाँव सबके काटि लिहे, सबके काटे तो सब काटि डारी। और पिटइयो वाले निकचुआई आइ गए हैं, पीटी डारता है। और हमरे अबहीं हँसिया नाई लागा बाटे, देखत यहाँ दीपावली आइ गए। और हरी दीपावली की सफाई करे के बाद साफ सफाई करे, माटी गोबर लावे, लीपे पोते घर वर। और हमरे सोइ जइहैं तीनों नानी, उठबे ना करिहैं। देखत हा, एतना दिन चढ़ा बा, सबके खाना पीना बनत बा, तो हमरे उठ के बहाना डारे हैं अबहीं के मोटकऊ गदई हो, सोवत ही रही ना अबहीं तक का। का रे मोटकी, एकरा जून ले जब बहाना टहन्ना करबू तोहरे सब, त धनवा कई बजे काटे जाबू? हाँ, नहीं त कुली धान वहीं बर्बाद होइ जात बाटे। लड़ाई के सब पियरी के पहुँच जात बा, तोहरे सब का काउ बा? खादी पानी त हम लगाए हैं ना, पैसा हमारा खर्चा भवा बाटे, जोताई देहे हैं ना, खादी के देहे हैं ना, मजूरी देहे हैं, अब बाकी बाकी सब धान वहीं जरी के चला जात बा। हाँ बहिनी, इनके सब का काउ परी बाटे, कुली खर्चा हमार लाग बाटे। आ जइहैं, लड़ान बा वैसे काटी काटी मुठिया मुठिया धइ रही हैं। आधा धान त बहिनी वही जरी के चला जाए, उ पिटाइन में ना गिरे, वही पैरे में चला जाए। ए ललकी दखिनाही, ललकी दखिनाही, उठी है दोनों जनी कि ना उठी है? बहिन आई भिनसार भवा बाय हो। हो देखा सबके कर से जाए के धान केहू काटत बा, केहू पीटत बा, हमरे भाई सोतई परा बा। अब बहिनी पूरा मोहारा दुआरा घर बहारी डारन। चला उसी अल्लाह बहाय आई उठाई के गड़हा में। हमारी बूढ़ा जवनिया राती निमा से उठी के राम राम भजई लगी है। यही मारी गोहरा मचई है, राम राम भजई लगी है। सुबह मारा थिन भारू कई दिया थिन, आधी रातिन से राम राम भजई के लगा लगाई गई है। और सुबह भारू कई गई है। रात के रात तक का खाई है सब जने। और तब के जब औंघाई बढ़िया लागे बिना को टाइम, तब बूढ़ा उठी के राम राम भजई लगी है। बहिनी सुबह भारू कई दिया थिन। हे ललका जिज्जी, और भतवा चुरी गवा बाटे, सब्जिया काटे ही, मसाला पीसे ही, हना लिया तू सब्जिया छौंका, और जाई हम लपक के कोयर डारी आई। का रे दखिनाही, अबहीं के उठती है, अबहीं के तहीं का सबियरा भवा, जा दखिनाही घुघुटाई, आ सबके दुनिया में सब गाँव में सबके धान कटी जात बा, पीट लियत है, और आपन धान सब वैसे जरी के लगे चला जात बा, सब लड़ाई जात बा, धान पेड़ झुरवाई जात बा, सब धान वही जरी के चला जात बा, तब के जाबू नानी काटे तब आधा वही जरी के लगे वैसे लपेट लपेट धई दियबू, आधे धान पिटबू, आधा वही पैरे में चला जाए। अरे नाही अम्मा, हाँ, कब्बे से हमरे सब उठी हन। और का कहा थी, चाह बनाई ले हन, और भात बनी गवा बा, सब्जी काटे ही, मसाला पीसे ही। ललकी जिज्जी सब्जी छौंकती हैं, जाई हम लपक के कोयर डारी आई। हे देखा बड़की जिज्जी, अबहीं मोहरवा ही नाई बहारी भई। का करी रे दखिनाही, आज हमार अँखिए नाई खुली, हम ऐसा सोई गए रहन, सपना देखत रहन ना दखिनाही, हमार अँखिए नाई खुली, वैसे सोतिन रह गए। अब आईनी उठे ना अँखिया खुली, हमार चट्टा से बढ़निया उठाएन, पट्टा से बहारे लागन झट्टा से, और पूरा घर अंदर से बाहरे तक का सब बहारी डारन। अब कहाँ जाती है दखिनाही बहिनी? अरे मजन धोना भवा बा कि नाई? धनवा काटे जाए के रहा हो, बूढ़ा बहुत जोर बिगड़ गया है। अरे जिज्जी, हमरे दोनों जनी कब्बे से उठी हन, और बर्तन माजा गवा, सैंता गवा, ओकरे बाद चाह बनावा गा, सब्जी काटिन जिज्जी, हम मसाला पीसन, और चाउर छोड़ेन, भात चुरि गवा बा, और ललकी जिज्जी सब्जी छौंकत हैं, जाई हम कोयर डारि आई। हाँ, हाँ, दोनों जनी बतलाई लिया, बतलाई लिया, नहीं तो टाइम ना पाऊ बतलाई का। अरे अम्मा, हमरे सब बतलाती नाई हैं। अरे हम देर के उठे हैं, तो उहे पूछत हैं, दखिनाही, तै कब उठे, मजना धोना भवा बा कि नाई? तो माजे धोए बा अम्मा, और चाउर चुरि गवा बा, सब्जी ललकी छौंकती बाटे, और दखिनाही जाती बा कोयर डारे। हम बाहर के उसेरो बटोरे ही लाओ, बहाय आई गड़ैया में, और रोटिया झटपट बनाई ली, तीनों जनी जात हई काटे। और अम्मा यहीं रहू, तू भैंस वैंस खियाए हुआ रहू, हमरा सब आउब तो गोबर ओबर बहाउब। अब बहिनी पुरनिया होइ गएन, अब कामे नाई कइ पाइत। अब का करी बहिनी, देखी खेतिया मा कई नुकसान हुवत रहत है, तभी ना बोले रहा, इसी नाई हुवत। अब के मेहरारू का काहे बहिनी, देखत यह चार पहर दिन चढ़े ले वैसे सोवा करिहे। आ हमरे सब रहन, 4 बजे रात के उठ जाई, केहू खेते चला जाए काटे धान, और केहू खाना बनावे, आ यही सब दिन चढ़े उठबा करिहे, तो सब जनी मिल के चुल के बहरिहैं, टहरिहैं, बनइहैं, मजिहैं, धोइहैं, कुल बहिनी यही घर में लगाए रहत हिन। तब के जइहैं, जैसे एक करपी कटिहैं, तैसे गाँड़ में घाम लागे, भाग के घरे चली जइहैं, कहिहैं बहुत जोर घाम होत बा। यही सहूरे पे इनके सब जनी खेती बारी का न सिरजी पइहैं बहिनी। देखत यहाँ हमरे तीनों पतोह के, आ ई जूनी होई के कपारे पर दिन चढ़ी आए। अबहीं तक यही खाने पीने में बाजी हैं तीन का तीनों जनी। नहीं कि एक जनी खाना बनाए तो दुइ जनी तो बहिनी चली जाए खेते काटे कुछ दुइ चार करपी। का रे मोटकी दखिनाही ललकी, खाना पीना बनाई भवा कि नाई बनाई भाई? वो बहिनी दिन भर खाना बनाबू, धनवा का कटबू, हाँ? नहीं तो देखत है इनके सबके। ए हाँ बहिनी, यही घर में बैठे बैठे खाए खाए मोटाई जाती हैं। अब मोटाई मोटाई में देखत यहाँ अनियगन का चीज बने बने खा करती हैं। हाँ बहिनी, कहूँ पूड़ी छनिहैं, कहूँ पराठा बनइहैं, और कहूँ कचौड़ी बनइहैं, कहूँ पकौड़ी बनइहैं, कहूँ छोला भटूरा बनइहैं। खेती बारी के न सिर देखे ना कहा, यही घर में बैठे बैठे अनियगन का चीज बने बने खाए खाए कुल फूंक देती हैं, हमारा कुल धन फूंक देती हैं तीनों जनी। हाँ बहिनी, दीदी देखत यहाँ, इतना जोताई देहे हैं, इतना खाद लगाए हैं, इतना पानी की सिंचाई देहे हैं, और कुल धान हमारा लहराई के वही जरी के चला जाता बा। हमरे तो मारी उलझन परी बाटे। आ ये तीनों नानी, ये तीनों नानी खाली किसिम किसिम के ही घर में बैठ बैठ खाएं। हाँ, तो एक एक घारी केरा मंगाई लेइहैं बहिनी, और पाँच पाँच पसेरी के सेब मंगाई लेइहैं, अनार मंगाई लेइहैं। हाँ, तो बहिनी दीदी जानी जौन हमारा बचा बाटे, वहाँ ये तीनों जनी खाए खाए बैठी जाती हैं। जौन खेती बारी में वहाँ ना, वका ना सिरजी पावती हैं, और जौन घर में बाटे, वहाँ खाए खाए बैठी जाती हैं। हाँ बहिनी, तो के बोले पर देखत यहाँ, केहू कहत बा हम सपना देखत रहे, तो केहू कहत बा हम खाना बनावत रहे। राम कहत यहाँ बहिनी, हो देखत यहाँ, हे ये पच्छु वाले पन्नी में सब पीट पाटी लीन, हो दक्षिण वाले पन्नी में सब पीट लीन, और हे पूर्वा वाली सब पीट पाटी के छुट्टी कइ दीन। उहे मंसूरिया, मंसूरिया सबके बचा बाटे, उहो फूटत लटकत बाटे, उहो जल्दी काटी लेइहैं। और हमरे सरजू बाबा धान तैयार बा बहिनी, खेते में एकदम ऐसे कुल लहराए जात बा, ऐसे जरी के चला जात बाटे, सब डांट झुराए जात बा वही खेते में खड़ा खड़ा। आधा धान खड़ा बाटे, आधा जरी के चला गवा बा। आ ये तीनों जनी यही घर में बैठे बैठे किसिम किसिम के गुलियाची गुलियाची बैठी रहती हैं। या दखिनाही, दखिनाही ललकी, ए घुघुटाही, निकरिउ ना भाई, धान काटे गइउ ना? आज धान ना कटा एक्कौ खियत, तब संझक चूल्हा बराई के नाने का जानी लियो, हाँ, सब जनी जौन कुल खाए खाए चुके दियत या। खाए की ताई बहिनी ना कहिहैं कि दारी भात बनाई लिया, उहे खाए दिया। हाँ, तो सब्जी चाही, रोटी चाही, पराठा चाही, पूड़ी चाही, और ऊपर से बहिनी कहिहैं दूधौ चाही। और राम दे कहत है ना बहिनी, एक बाल्टी दूध संझा के रहत है, और कुल ये ना खाए पी के बराबर के रहत हैं, जो कहाँ माठा मारे इतना दूध बचे पावे। हम तो राखे रहे ना भैंसी बहिनी, कहन कि एक जुनिया के दूधवा बेच लिए भाई, दुधारवा के दे दियब, आ एक जून के एक बाल्टी दूध रहत है, आधा बाल्टी खइहैं, आधा बाल्टी ढिकाई लिए भाई, तो आधा बाल्टी में माठा मारब तो दही खाए के मिले, माठा खाए के मिले बहिनी, घियो थोड़ थार बटुरी जाए। लेकिन बहिनी, इन्हन का जनी कवन खवाई खातिन कि सुबेरे तो सब्जी बनइहैं, दाल बनइहैं, रोटी बनइहैं, भात बनइहैं, और दूध है इतना रहत है, दूध संझा खइहैं, तो के वका सबेरे जौन बचा रहे, वो खाए के बैठी जइहैं बहिनी। राम दे कहत हैं, हमारे यहाँ हमारा हाथ मचाए दे हमारे जीव के। हाँ, नहीं तो हमारे ये जान लिया, अब की हम भैंस बेचिन के दम में लिए भाई, हाँ, नहीं तो। भिनसारे से फेंकरत ही हैं कि धान काटे के बाद धान काटे चली जा, एक जनी खाना बनाओ, बाकी दुइ जनी धान काटे चली जा, लेकिन एक जनी नाई निकरी है, अबहीं तक एक जनी घर में से नाई निकरी है। हाँ, तो आज हम संझा के चूल्हा थोड़ा जलावे दिए भाई, ये न के तीनों जनी का मुराही बाई जब, तो हमहू मुराही करब। और दुनिया न पैसा लगाई के बहिनी अनाज पैदा करे हैं ना खेते में, अब का काटे नाई जाती हैं हमारे मगलई की मारा, तीनों जनी यही घरे मानी नीक नीक बनाई बनाई खाती हैं, यही मानी ऐसे घुसुर घुसुर लगाए हैं, घर में से नाई निकरती हैं। हम संझा के आज खाना बनाई ना दिए, बिल्कुल ना बनाई दिए खाना, वैसे उपासे के उपासे रह जाइए सब। हाँ, नहीं तो। अरे अम्मा, का जनी का बोला करत हू, हाँ, नहीं तो हमरे सब जाती हैं धान काटे, खाना पीना बनाई दे हैं, और खाना वाना अपना खाई लियो जब तोहरे भूख लागे। हमरे सब जात है धान काटे, और कोयर भैंसी खवाए रही, जब अब हमरे सब तो गोबर ओबर बहाऊ, कोयर ओयर काटब। हाँ, गांठी जोर के निकरियो तीनों जनी, गांठी जोर के निकरियो, आगे पीछे ना निकरियो, एक साथे निकरियो तीनों जनी। हाँ, कहे कि एक जनी खाना बना, दो जनी चली जा धान काटे खेते में, फिर एक जनी चाह पानी लेके जायू, तो तीनों जनी गांठी जोर के वही घर में बैठी रहा। यही तहरा तीनों जनी सहूर है, घर दुआर ऐसे परा बा, देखत यह के सब आई घर दुआर। कहन कि भैंस बियाहे, आ दूध बेचब, आ संझा वाला बेच लिए भाई, पैसा बटुरे, ले आए के चद्दर यद्दर धइ ले। आ बरसात आए तो वही छाता तान तान खड़ी रहत हू नानी। देखत हिया वो चटकिलिया के रंगिलिया के कैसे बढ़िया पक्का बनवाए ले हैं। आ तू तीनों नानी फुकनी, आ फुकनी, कुल फुकनी, वो कुल फुकनी। खाली तोहरे सबका नीक नीक घरे में बैठे बैठे गुलियाचे के चाहिए बस। काम नाई करे के मन कहत। ऐसा बचावत है, दाल भात रोटी खात है नानी। तू तीनों जनी जवन यहाँ नीक नीक खाबू, तीनों टाइम दाल बनाबू, भात बनाबू, सब्जी बनाबू, पूड़ी बनाबू, त का बचाए पाबू, का छान छप्पर छाए जाए, ऐसे यही में रहा सारा तीनों। तीनों जनी। ए यार, ई देखा छानी उजर के बाहरे चली गई बाटे। छानी पे कराई नहीं है, नाहीं ना। आ तीनों जनी नाहीं कहतिन कि हाँ, थोड़े खाई, थोड़े पहिरी ओढ़ी। बजारी चली जइहैं त या भगवान, या भगवान, लहंगा लेइहैं, साड़ी लेइहैं, चुनरी लेइहैं, सब चीज बेसइहैं। कका ना कहिहैं कि पैसा बचाए रहे, तो घर दुआर किंची बनवा लिए। देखत यहाँ तीनों जनी घर कैसे बा, नात बात आवत है त मुँह चोरवावे के हुआ थे। हैं, त देखि देखि हँसत है नात बात कि इनके तीन तीन बेटा कमात हैं, भैंस राखे हैं बुढ़ियो। भैंसी के दूध बेचती हैं, का जनी का करत हिन, घरे नहीं बनवाए पावत हैं। आ तोहरे तीन जनी पेटै नाहीं भरत, ना कपड़ा लत्ता से पेट भरै, ना खाना पीना से पेट भरै। तीनों टाइम पूड़ी चाही, पराठा चाही, सब्जी चाही, दाल चाही, भात चाही, बड़ा व्यंजन खाबू, गुले से वो तीनों टाइम यही दिना भर घर में बैठी के, त कैसे घर दुआर बनी पाए? हाँ, त जैसे तोहरे सबके करतब बाटे, वैसे यही घरे में तोहरे सब जनी रहियो। जौन घर हम बनवाए हैं, वही में जायु नहीं, से हम जाए न दियब, तोहरे सबका हलै न दियब, अपने जीतबे हलै न दियब वही घर में। अब लग त कहत रहे ना, घर नाहीं बनवाए पावत है, त तीनों जनी एक एक कमरा में रहिहैं, लेकिन अब तोहरे सबका हम गोड़ न धरै दियब, गोड़ अपने जीतबे। जब हम मर जाब, तब तीनों जनी लिहू उ घर जौन बनवाए है। आ जब तीनों बेटवे हमार कमात हैं, मारी कुली पैसा जतना दियत हैं, त काबू कहूँ साड़ी लै दिया, कहूँ चुनरी लै दिया, कहूँ सैंडल लै दिया, कहूँ जूता लै दिया, कहूँ स्वेटर लै दिया, कहूँ कोट लै दिया, कहूँ मोजा लै दिया। ए अम्मा, बड़ा नीक साल आए बा, लै दिया, खरीद दिया हमरी ताई। इहे कुल पहिरबे ओढ़बे करबू, लम्मक दलम्मा खाबे करबू, त यही घरे में रहियो तीनों जनी। चाहे पानी बरसे, चाहे भीजा, चाहे सोवा, चाहे जागा, हमसे वैसे कौनो मतलब नाहीं ना। हम तो बनवाए है भाई, हम तो चैन से सोवे गोड़ पसार के वही में। देखियो ललका दखिनहा, यही के मारा कहत रहे ना बहिनी कि दाली भात रोटी बनाई लिया करे, और पैसा कुछ बचावे, घर दुआर बनवाई लिए, देखतिया चटकी लिए कैसे बढ़िया पक्का बनवाए बाटे, एकदम चमकत बा चम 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 चम। लेकिन नाहीं त तोहरे सब जनी कहा, "नाहीं जीजी लावा पूरी बनावा जाए, नाहीं जीजी लावा पराठा बनावा जाए, नाहीं जीजी लावा बड़ा, 5 किलो उर्द भिजै दिया, बड़ा छान लिया जाए, 2 किलो रिफाइंड लावा, 5 किलो उर्द भिजै दिया।" और यही घर में सब जनी खाए खाए कुल बर्बाद कर दिया जात बा, तबे तो बूढ़ा बिगड़ी पड़ी है। अब का करा जाए जीजी, अब तो बूढ़ा बरसतवा मनी वही बूढ़ा घर में ले जावा जात रहा, बनवाए है पक्का चारि कमरा। और बूढ़ा बिगड़ी परिन, कहत है बरसतवा बरसतवा कहियो गोड़वे न धराई दिया। अब का करा जाए जीजी, अपने सब बहुत खाए पी ली थे, लेकिन अब देखा तो लम्मा गदा लम्मा खावा जात नहीं कहीं। और जीजी अब का करा जाए, बूढ़ा बिगड़ी परी है, अब बिगड़ गया है, अब का करे? कहत है भैंसिया बेच लिए, दूधवा ना खाए के मिले जीजी, दूधवा ना खाए के मिले, भैंसिया बेच ले है तो और कुछ पैसा दूधवा को मिलत रहा, वो पैसा ना आए। अरे जीजी, अब का करा जाए? और बड़की जीजी ठीक कहत रही, कि दाली भात रोटी बनाई लिए, और सब्जी भात रोटी बनाई लिए, पूड़ी उड़ी एक आध महीना में एक आध दाई छान लिए, और दुनिया रिफाइंड लागत है, पूड़ी बनात है तो रोटी के संती जहाँ दुइ रोटी खाए जात बा, हुआँ 10 पूड़ी खाए जात बा, तो खर्चाओ ज्यादा लागत बा, वहाँ चुकी जात है, और नहीं तो वहाँ कुछ बिकाए जात रहा। हाँ, वही तो दखिनही, अब वहाँ कुल चुकी जात बा, आ सरसैया जौन बोए रहत ही, सरसैयो चुकी जात है, यही पूड़ी पराठा खाई मा, और रिफाइंडियो खरीद के लावे पर तो हम पैसा लागत है, और जहाँ दुइ रोटी खाई जात बा, हुआँ 15 पूड़ी खाई उठती बा, एक मनई खाई दियत बा, तो उ तो खर्चे होइ जात बा, तब्बे तो बूढ़ा बिगड़ी नहीं है। चला बहिनी, अब बूढ़ा से चिरौरी करा जाए कि पूरी पराठा कहियो ना बनावा जाए, खाली वही पंचमी के बनावा जाए, फगुई के बनावा जाए, अमावस्या के दिन बनाई लिया जाए, कांदे वांदे के सब्जी बनावे के बाटे ना, तो अमावस्या के दिन पूरी छान लिया जाए, ओकरे बाद कहियो ना, कहियो ना पूरी खावा जाए। हाँ, हाँ, जीजी, चला बूढ़ा से गलती मांगा जाए, चला बूढ़ा गोड़ पकड़ लिया जाए तीनों जनी, और बूढ़ा से गलती मांगा जाए, कह दिया जाए पूरी ना बनावा जाए, पराठा ना बनावा जाए, गुलगुला ना बनावा जाए, पकौड़ी ना बनावा जाए, वही अमावस्या के दिन बना लिया जाए पूरी, और कांदा ले आए, सब्जी बनाई लिए, पूरी बनाई लिए, और पूरी उड़ी और पराठा उराठा अब कहियो ना बने, वही दाल भात रोटी, वही सब्जी भात रोटी, वही खावा जाए, और पैसा बचाए के घर बनावा जाए। हे अम्मा, जवन गलती होइ गई हमरे सबसे, माफ करा अम्मा, माफ करा। अब जवन जवन कहबू वही बनाउबे अम्मा, हमरे सब अब पूरी पराठा ना बनाउबे अम्मा, वही दाली भात रोटी, वही सब्जी भात रोटी बनावा खावा जाए। हाँ अम्मा, माफ करा, हमरे सबके गलती माफ कइ दिया अम्मा, एक दाई माफ कइ दिया अम्मा, गोड़े गिरथई अम्मा, गोड़े गिरथई तोरे, माफ कइ दिया अम्मा गलती। अब हमरे सब पूरी पराठा कहियो ना बनावा जाए अम्मा, पकौड़ी कचौड़ी और छोला भटूरा कहियो ना बनावा जाए अम्मा, माफ कइ दिया। अब हमरे सब बचावा जाए पैसा, दूध वूध कुली ना खावा जाए, थोड़ी थोड़ी खा लिया जाए और बेच दियो अम्मा, संझा वाला बेच लियो, पैसा बचाए के घर बनावे के बा। घर देखा ता कुल टूटी फूटी गवा बा, नात बात आवत है तो शर्म लागत है अम्मा। हे अम्मा, हमरे सबके गलती माफ कइ दिया अम्मा, माफ कइ दिया। अब वही दिवाली आवती बा, वही दिवाली के कांदा लाए, वही कांदा का सब्जी बना लिया जाए, पूरी छानी लिया जाए, ओकरे बाद कहियो पूरी पराठा ना बने अम्मा, कहियो पराठा ना बने, ना पूरी बने, ना कचौड़ी बने, ना पकौड़ी बने, ना फुलौरी बने, ना गुलगुला बने, ना गोझिया बने, सीधे जाए के वही दिवाली का बने अम्मा, दिवाली का। ये तरह दिन में बहुत पैसा बटोर लेबू अम्मा, दूध बेच लियो दुइने जूनी वाला, और जवन पूरी उड़ी खावा जात है, रिफाइंड उफाइंड आवत है, वो बचे, और जवन पूरी 15 ठोर खावा जात है, वो बचे, दुइये रोटी खावा जाए। काहे का नानी, काहे का खाए रहा खूब अलम्मा का दलम्मा खाए रहा, कौन इज्जत का तोहरे सबका फिकिरी बे, अलम्मा का दलम्मा खाए रहा, पूरी, पकौड़ी, कचौड़ी, और गोझिया सोहारी, सब छानी छानी तली तली खाए रहा, और कौन फिकिरी बे तोहे इज्जत का? चाही नात बात हमें हँसी के मारे पे चला जाए, टोला पड़ोस के मनई हँसे, हे देखा खाए पे बराबर के रहत ही, इतना कमात ही, इनके दूध रहत है, और खेती बाड़ी में दुनिया में अनाज हुआ था, तीन जने परदेस कमात है, अलम्मा का दलम्मा चारों जनी खाए खाए उड़ाए पुड़ाए रहत ही, देखत है घर दुआर रहा, देखी देखी सब हँसा से गाँव देश के मनई। लागत बा, दुनिया न खेत बा, दुनिया न गोहूँ हुए, दुनिया न सरसों हुए, सब खाई पिए बराबर के रहत ही, इज्जत के कौनो फिकिरी नाई ना। ना तो बाप आवत है तो मुहारे पे मुँह चरुआवे के हुआ तो हँसी हँसी चला जात है, इतना कमात है सब जने, काउ करत है, कमाए कमाए घर नाई बनवाए पावत है। का कहे पतोहिया, का कहे? अब तो ना सुधर गया, सुधर गया। अब ना खाबू पूरी पराठा, अब ना बनाबू, आई दुलहिन, अब नई नई साड़ी ना खरीदबू, अब लहंगा ना खरीदबू, आई दुलहिन, का रे मोटकी, अब ना खरीदे जाबू लहंगा और चुनरी, का रे ललकी, लहंगा चुनरी अब ना खरीदबू, सब जनी के ध्यान होई गवा। हाँ, जो कहे ना होइत के जौन पक्का बनवाए है, वो हमारा रह गया, तो तोहरे सबके कनघटी ना हुआ, ध्यान ना हुआ, फूके तापे बराबर के रहा तू। अच्छा चला, सब जनी का माफ कइ दिया था। और सब जनी मनई खानी रहा, सिरजा सिरजा बनावा तोहरे सबके तो बने कि हियाँ हमारा बने, हमें तो अब पुरनिया होइ गया ना, हमें तो वैसे मरी वराई जाए के बाटे। और बने तो तोहरे तीन जनी का बने, बिगड़े तो तोहरे तीन जनी का बने, तो तोहरे सब अपने अपने अकिल से बचावा, संभार के खा पिया, बच्चा संभार के खाए पिए के चाही, पैसा बचावे के चाही। आ पैसा बचाए रहबू, घर दुआर बनाई लेबू, गेत गेदहरा बड़ा हुआ तहे, शादी बियाह करे के परे। अजय आई है तोहरा घर देखे, टूटा टूटा छानी देखे, वैसे भागी जाए ना बियाह करे। हाँ अम्मा, सही कहती है। तो काहे ना और पहले ये बतिया हमरे सबका समझाए पाई अम्मा? आई हमरे सब गेदहरा रहे, नाई समझत रहे, हमरे सब तो खाए पे उड़ाए पुड़ाए बराबर के रहत रहे। ये बतिया पहले समझाए दिए होती कि ऐसे ऐसे करा, जइया धाना बटुरे, घर बनाए, और बाल बच्चा पढ़ाई लिखाई, शादी बियाह जइया हुए, तो काहे का बिगड़त? अब लगे अकात जगह के बना ना हुआ, तो ये देखती है, ये आगे वाला तो एकदम गिर गया बाबा का, तो एकदम बरसात में कुछ न धरे लायक रहे, न वल्ले लायक रहे, न बैठे लायक रहे, न कुछ धरे लायक रहे, एकदम खराब हो गया बात है। अच्छा चला तीनों जनी जा, जाती है रस धान हाली हाली काटा। आओ चल भाई, हमको यार खवाए रहा भाई, पानी वानी तो भाई हम ना पियाई पाऊ, बाल्टी लेके चली ना पाई थी, पुरनिया होई गए हैं ना। नहीं अम्मा, तू पानी पी पिया ना पिए हुआ, पुरनिया भाई तो का पानी पियावा। आए, दुनिया तो भैंस गोरू राखे रहत रहू, दुनिया ना घास लावत रहू, दुनिया ना गन्ना छोल के लावत रहू, आ दुनिया ना कोयर काटत रहू, गोबर बहावत रहू, आ पुरनिया भाई हमरे तीन तीन जनी होई गए तो हमरे सब कई लिए भाई अम्मा, खाली बैठे बैठे कोयर वोयर वहीं खवाई दिया करा बासी। चलू चलू रे दखिनाई और ललकी चलू, धनवा काटी आवा जाए, तो आवा जाए तो गोबर ओबर बहावा जाए, तो लगे अम्मा खवाई रही है भैंसिया का। हाँ अम्मा, हमरे तीनों जनी जात है ना धान काटे, और खाना वाना लेके खा लियो, नहीं तो कहा वैसे मरी हमरे सब काला खा। हाँ, हमरे सब काटत रहब तो हमरे सब जब आउब तो खाबे पीबे, तू खाए पे मस्त रहियो। अबे अबे ललकी दखिनाई, चलो फटाफट धनवा काटा जाए हाली हाली। एक खिया तो काटी के तबे आवा जाए, और एक खिया जूनी काटा जाए। आ जल्दी जल्दी अपने काटी लिए, देखत ये चटकी लिए के काटी के पीटी के कुली धनवा धाई लिहनी बहिनी, झुरवाई के वसाई के, और आधा डराई ले आए, अपने तो कुली वैसे खेतवन पर बात है। हाँ बड़की जिज्जी देखतिया, चटकीला जिज्जी अकेला है, तब्बा पूरा धनवा काटी लिहिन, और पीटी लिहिन, और जिज्जी कुली वसायु लिहिन, और चटकीला आधा धनवा डरायु लिहिन, ना ना डराई के पिसाई के फरा वरा बनाए बनाए खाती हैं जिज्जी, अपने वही खियते ना पारा बाटे, तबे तो बूढ़ा हरदम गुस्सानी नहीं रहती रही, देखियो कैसे खुश भई नहीं बूढ़ा ठठाई के हँसी नहीं जब कहा गवा, चला हमरे सब काटबे और पैसा बचावा जाए, फूका ना जाए, ज्यादा खावा पिया ना जाए। हाँ, चला जिज्जी, हाली हाली। दरतिया हँसिया लेहे न गवा बाटे। आ दरतिया लाई बढ़िया काटत, अपना थका नाई लागत। चला, एक खिया काट पावा जाए तो काटा जाए, नहीं दू ठू काट पावा जाए, दू ठू काट के तब आवा जाए। हाँ जिज्जी, देखत यहाँ हो, रंगीला जिज्जी यहाँ मनहूँ दुइये जनी यहाँ तब सब धान काट लिहिन, पीट लिहिन, वसाई लिहिन, झुरवाई लिहिन, घर मा सिरजी के धाई लिहिन, और दरायु लेहे यहाँ, और गई रहन है कलिया फरा बनाए रहिन ही, और अपने भाई धनवा नाई काटा बा, एक्को पीटे नाई ना, काटे नाई ना, आई खेते में सब नुकसान हुआ बाटे, सबके गोहूँ बोवे के तैयारी हुआ बा, आलू बोवे के तैयारी हुआ बा, अपने धान नाई काटा बा, त काहे ना बूढ़ा रोजे बिगड़ी रहे। चला, चला जिज्जी, हाली हाली खेते में पहुँचा जाए, काटा जाए धान वान जल्दी जल्दी। अपने तीनों जनी अब साथे साथे चल के फटाफट काटी के और पीटी के और वसाई के ढोई के लाई के धाई दिया जाए अपने सब घर में सिरजी के। वही बूढ़ा वाले घर में धाई दिया जाए, बरसे उरसे भीजे ना, हियाँ ना लावा जाए, देखत यहाँ वैसे ही सब चुआ था, बरसे त कुल सही जाए, यहाँ धाई दिया जाए। त अब एका जिज्जी और चौरा बेच लिया जाए, दराई के महंग बिकात है चाउर, चाउर बेच लिया जाए, पैसा मिल जाए, और दूध थोड़े थोड़े खावा जाए, दूध के पैसा मिल जाए, और जवन भूसवा में धरा बा गहूँ है और सरसैया वो बेच दिया जाए, वो का पैसा मिले। त ईंटा गिरवाइहैं बूढ़ा और घर बनवाइहैं, त अपने घर बन जाए। जौन चटकीला के बढ़िया पक्का बना बाटे और रंगाई चोंगाई है, कितना सुंदर लागत है। और तबे तब आवत ही सब जनी यही हुरदंगा मारत हिन, हंसत हिन, हे एके घरे नाई बनत बा, हे इनके घरे नाई बनत बा, बनाई नाई पावत है। अब अपने सब बचावा जाए, तो अपने सब घर बनवावा जाए बढ़िया। चमा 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 चमके जिज्जी घर आना, जे जाए यहीं की उहे खड़ा होइके ताके, जवन घर बनवावा जाए। हाँ, माजी दिहन, अधाई दी किंची घमाए जाए। घाम लागे सोन्हा न रहे, संझा के दूध धरे है, ढीके के पलटी दिए बे, त बढ़िया सोना सोना दही रहे, त बढ़िया मठाओ नीक लागे सोना सोना। ए, बहिनी देखत या भैंस राखे हैं, गन्ना छोला जाई पुरनिया मनई, घासी का जाई पुरनिया मनई, और भैंस लगाई, दूध ढीकई, और माठा मारी, और खाए की ताई तीनों पतइये खाई लेइहैं, दही खाई लेइहैं, माठा खाई लेइहैं, बहिनी दूधो खाई लेइहैं। और देखत या, और जवन ई कचरी वचरी कोहली वहली बा, या का ना कहिए लावा माजी धोई के घामे धई दिए, किंची सोंधाई जाए। वैसे वही छिछियाए रही हैं। आ का करी बहिनी, हमरे देखे नाई रहा, इसी होती बोली परी थी, और का करी, ना करी त ना करी। अब भैंसिया राखे हैं ना बहिनी, त का करी, कराइन का परत बाटे। हाँ, त आज हम तीनों पतोहियन का बिगड़ी गए रहन। अरे त हाँ, आज हम विधि से बिगड़ी रहन। त तीनों जनी आज गए हैं धान काटे, नहीं त इतना दिन होइगा, सबके धान कटी गवा, सबके काटी लिहीन, पीटी लिहीन, वसाई लिहिन बहिनी, घरे लाई लाई धई लिहिन, छाहे मा दराई लिहिन, फरा जाउरी बनाइन, देवतन का चढ़ाइन, अपनो सब खात गइन। अब हमरे तीनों जनी यही घरे मनी पूड़ी बनावे, पकौड़ी बनावे, कचौड़ी बनावे, छोला बनावे, भटूरा बनावे, हलवा बनावे, खीर बनावे। राम धे कहत हिया ना बहिनी, यही घरे मा जवन घर के हमरे रहा कुल खाई खाई हम, एकदम यही मा गदही हुआ चली जाती हैं तीनों पतोहिए। हाँ, तो आज हम खूब कस के बिगड़न, बिगड़न तो वही लागे तीनों जनी आज धान काटे गए हैं लगा लगावे, नहीं तो हमरे धान काटे के लगा लगौतिन। तीनों जनी यही खाए खाए बढ़िया घरहिन मा बनावे, घरहिन मा खाए, ना धान खेती देखई जाए, ना धान काटई जाए कि धान भा बा कि नाई भा बा। और धान सब हमार लड़ाई के वैसे वही जरी के लगे चला जाता बा, बाली सब लटकी जाती बा। नानी नहीं गए हैं आज तीनों जनी काटे। हमहू जाई देखी तो कैसे काटत ही नानी, नहीं तो आधा धान वही जरिए के रहे। आ एने के सहूरा नाई ना बहिनी दीदी, का जनी नैहरवा मा नाई करती रही खेती बाड़ी के काम बूत। करत तो रही नहीं वही नानी, लेकिन मारे मगलई के मारा नाई करती। हियाँ आए हैं ना, मारे मगलई के मारा नाई करती, मुराही के मारा नाई करती। भला बतावा, जेकरे बीसन बीघा खेत बा, त इनके सबका बैठाए बैठाए खवाए? हाँ, नहीं तो धान काटे जात रही हुई, बैठावे जात रही हुई, पीटे जात रही हुई, वसावत रही हुई, ढोए ढोए लावत रही हुई। अब हियाँ आई नहीं हमरे घरे, त हियाँ मारी बड़की बड़कवा हाँकत हिन कि हम धनवा नाई काटे है, हम धनवा नाई पीटे है, हमरे घाम लागत है, हम धनवा काटे ना जाब। देश भरे के परपंच बतलाती रही बहिनी। हाँ, त आज जब बिगड़ी परन त वही लागे तीनों नानी गए हैं। जाई देखी त कैसे काटत हैं, नहीं त फूंकी के धई दिए वैसे धनवा हमार। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का बा दखिनाई, का बा? हम कहत है ना जिज्जी, हमरे माई खिया तो सबके वही खेते में पल्ली बिछा लेई है, और वही खेते में घम घमे पीट लेई है, और पीट के वसाई के उठाई लावत हिन धान, और उसियार वही खेते में फूंक दिया थिन, बरी जात है। हाँ, हाँ, छोटकी, वैसे हमरे माई खिया करत हिन सब, सब धान काट लेई है, और तब के बीच में वही जगह कई के पल्ली फैला लेई है, धई के तख्ता, और बढ़िया गरमा रहत, राम देखात है छोटकी, गम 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 पीट के तंचे भरम बहाई दिया थिन, और उसियार वही वसाई दिया थिन, और धनवा घर उठाई लावत हिन, उसियार फूंक दिया थिन, वही बरी जात है, बढ़िया चिक्कन हो जात खेतवा। हाँ, तो ललकी दखिनाई, अब की अपने सब वैसे करा जाए। चलो, सब धान काट लिया जाए, और तब के वही खेते में ले जाए के पल्ली बिछाए के और तख्ता धई के और गम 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 पीट लिया जाए, दू ठो मनई कर लिया जाए, तीन जनी अपने हैं, और दू ठो मनई कर लिया जाए, पाँच मनई रह जाए। अरे, पाँच मनई पीटा जाए, भक भकाई के कंचे भर में खेते पीटा जाए। अब वहीं आली आली पीटी पाटी के धई लिए, आलू आलू बुआवे, चना बैठाई दिए बहिनी, थोड़े के केराव बुआई दिए, भैंसे ताई बरसीनी बुआवे के परे बहिनी, बरसीनी घासी के जाए, भवानी के जाए, ठंडी में घासी के जाए, सीतिन दिन भाई ना झरत, बरसीन ढेर के बवाई दिया जाए। और का जिज्जी, बरसीन ढेर के बुआवइन के चाही, जब भैंसी वैंसी राखे रहा है। आ ठंडी में देखा तो सीती दिन भाई झरबई नाई करत। आ चला जाए गन्ना छोल लावा जाए, और बरसीन काटी ले, बढ़िया कोयर होई जाए भैंसी के। हाँ जिज्जी, बढ़िया बात है, बरसीन सही घरे बुआई दियो। और हम रहबे घरे खाना बनाओ, तोहरे दोनों जनी जाऊ भिनसारे गन्ना छोल लायू। और बरसीन काटी लायू, और घेरा काटी दियो, पैरा काटी दियो, और भैंसिया का खाए ताए दोनों भैंसिया का कोयर होई जाए। अच्छा, दोनों जनी बतलावे न करा, हाली हाली आवा, चला काटा जाए, अब नहीं घाम होए लागे। और ये जिज्जी, तोहरे पिछवे पिछवे हमरे सब आवत है, हमरे सब रुकी के नाय बतलात है। अच्छा बड़की जिज्जी, अपन खेतवा बहुत दूरी बात है, अबहीं केतना दूर बा जिज्जी? नाही बहिनी, बहुत दूरी नाही ना, हे ये पहुँचे वाला है, हे ये खेतवा ना है जौन परत बा, ओकरे बाद अपने धनवा आता है। आज मिथिला नगरिया निहाल सखिया, हाँ निहाल सखिया, चारौ दुल्हमा बड़कई कमाल सखिया, चारौ दुल्हमा बड़कई कमाल सखिया। मिथिला नगरिया निहाल सखिया, हाँ, हाँ, निहाल सखिया, चारौ दुल्हमा बड़कई कमाल सखिया, चारौ दुल्हमा बड़कई कमाल सखिया। अरे, अब तू बहिनी पहुँची गवा का? हे मेरा के पहुँचे ना, हाँ, तब आए के। अब तू जल्दी काटा जाता बहिनी, गावे बजावे के रहाई देती। हाँ, नहीं तो। हे बहिनी, चला हाली हाली फटाफट पाटा पकड़ लिया, सब जनी काटा जाए हाली हाली। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, पाटी आई लिया, पाटी आई लिया, बैठ जा सब जनी। नहीं तो के जाना, बूढ़ा देखाई नहीं है, तो कहीं केतना काटे हैं सब जनी गई काटे। बड़की जिज्जी, घाम हुआ त बाटे, घाम लागत बाटे। आओ, हमा का कहा हुआ त पानी वानी लेके आई हुआ तिनी, अब पी लिया जाता थोड़ी को थोड़ी को। हाँ, हाँ, ललकी, अम्मा कहा हुआ त जरूर पानी लेके आउतिन। आओ, लेकिन अपने सब कहे है कि यहीं घरे रहियो, आओ, खाना पीना खाई लियो, भैंसी कोयर वोयर खवाई दियो। त कहाँ आई है अम्मा पानी लेके? तीनों पतोहिया आज हमरे गई धान काटे, आ लइके जाई, चिउरा मिठाई दे आई, खाई चबाई लिए। आ पनिया त ना ले जाती हैं, लेकिन अब बहिनी बात ना है, वहीं खेतवा में नलका लगवाए हैं, अब वहीं ताजा ताजा पी ले हैं नलका चलाई के। हाँ, हियाँ से लइके जा, जा घमा जाए, घामे ही तरह का जुआ हुआ तबा। भिनसारन का गई हुआ आज हमरे तीनों पतोहिया धान काटे, अब वहीं तक का आई ना देखा था। 3 बज गया, अबहीं आई ना बेचारी, वहीं काटती हैं वैसे। हाँ, तो वही के मारा हम कहन लावा, चूरा लइ लिए, मिठाई लइ लिए, लइ जाई दे, आई तीनों पतोहिए हमार, खाइ लिए, चबाइ लिए, पानी पी लिए। या दुलहिनिया, या दुलहिन, बच्चा आवा पानी पी लिया, लै आया ना मिठाई, लै आया ना चूरा, लै आया ना, आवा सब जनिया, आवा, आवा, आवा पतोहिया, आवा पतोहिया, आवा बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया, मझिलकी पतोहिया, सब जनिया आवा जा। अरे मझिलकी जिज्जी आवा, देखत यहाँ अम्मा लइके आए हैं, देखत हा, चूरा लाए हैं अम्मा, मिठाई लाए हैं, आवा बड़की जिज्जी, आवा मझिलकी जिज्जी। ई हा एतना धनवा काटे तोहन तीनों मिला भिनसरइन के आवा हुआ। अरे अम्मा, ऊ बड़का खेतवा काटी के आवा गवा, बड़का काटी डारा गवा, तो एमा लगा लगावा गवा बाटे। हाँ अम्मा, एकवा बड़का खेतवा जवन रहा का पहिले काटा गवा, तो एका छोटके बाद में लगा लगावा गवा बा। अच्छा, अब काटा बंद करा, पहिले आइ के सब जनी चूरा चबाइ लिया, मिठाई खाइ लिया, पानी पी लिया, तो वही लागे काटियो। हाँ, नाहीं तो मरी जाबू काटत काटत। आ कितना निकारती नाहीं रहिउ, मारी वही घर ही में रहती रहिउ, खात पियती रहिउ, आराम करती रहिउ, नाहीं आवती रहिउ काटे, और कितना आज वही काटे तो तरह ही नाहीं लियती यहाँ काटे से। सबेरे से आई है, देखती है 3 बज के संझलऊ का भैया। हाँ, तो अम्मा तू ही तो मारी बिगड़ी पड़ी रही हो कि यही घर में बैठे बैठे खाती हैं, धनवा नाहीं काटती हैं, एक्को जनी जाबे नाहीं करती, पूरी खात हैं, पराठा खात हैं, सब्जी खात हैं, छोला खात हैं, भटूरा खात हैं, कचौड़ी खात, पकौड़ी खात हैं, तो का करा जाए? अच्छा अम्मा, वहीं रखा, हमरे सभी पहटवा पहुँचाइ दिया जाए, तो वही लागे आवा जाए, खा पिया जाए। अरे दुलहिनिया, पहटवा ना फहटवा, सबेरे से आके एमे जुटी यहाँ काटे तीनों जनी, अब बिना दाना का बिना पानी के। अब बंद करा काटा, बंद करा, आके पहिले पानी पिया, चूरा चबाइ लिया, मिठाई खाइ लिया, पानी पी लिया, वही लागे काटियो। आज हमरे पहिले पहिले दिन धान काटे के लगा लगाए हैं, और हमरे गाँव में सबके धान कटि गवा बा, सबके कटि गवा बा, कटि गवा बा बहिनी दीदी, पीट ले हैं सब, पीट के ओसाइ के लाइ के घरे धइ ले हैं, चाउर दराइ ले हैं, फरा चाउर बनाइ खाइ ले हैं। आ अबहीं आज हमरे काटे के लगा लागत बा, अबहीं काटा जाए, ओकरे बाद पीटा जाए, ओकरे बाद दरावा जाए, ओकरे बाद पिसावा जाए, तब कहूँ फरा चाउर खाए के मिले बहिनी दीदी हमरे सबका। और तो हमरे गाँव में वही नवरतमवे में शहादवा पिटाइ लिहे हैं, पिटाइ लीन, और छते पर झुरवाइ लीन, और चाउर दराइ लीन, और अच्छा तो भैया, बहिनी और दीदी, आज के वीडियो बस यहीं तक का धान काटा है ना। और बहिनी दीदी, जे वीडियो देखत हुआ ना कटा हुए तोहरे, तो बतायो कि नहीं, आवा जाए कटाइ लिया जाए, ई बात नहीं ना, अपन काट लिया जाए ना, तो कटाइ लिया जाए तोहरे सबके। हाँ तो वीडियो ये देखे वाले जे जे देखत हुए वीडियो, हाँ तो वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब कर लिया जा, और वही लाल लाल घंटी बा का दाबी दाबी करिया कर दिया जा। जय राम जी की, जय राम जी की।